धीरे धीरे चलो। जब कहूँ का देर होत रहत है ना, तो तू और चींटी के चाल चलत हो, जल्दी तो तू चल नहीं सकत हो। और एक बात सुन लो, हुआँ चल के सबके बिच्च में बोलेउ न टिपिर टिपिर, एक किनारे बैठे रहो शांति से। जौन भिखमंगे अस चल दिहे हो मंगता अस पहिन के। तुहें तो हरदम हम भिखमंगइ लागित है। गए रहूँ बजरिया से, जैसे अपने ताईं सड़िया लिहू है बढ़िया बढ़िया तीन चार ठउरे, वैसे हमरो ताईं एक ठी शर्टिया लइ देहे होतिउ तो कुछ बिगड़ जाते? जे देखे हमें कहे ससुरारी जात हैं, जनिहे कि भैंस चरावे जात हन, लेकिन कुछ कहि दियो तो मुँह फूल जात तोहार। अबहीं पिछले साल एक ठो शर्ट लिया रहा, हियाँ मनई एक एक शर्ट 10-10 साल चलावत है। हाँ, हाँ, 10 साल हम नहीं रखी एक ठी शर्ट। तू महीने में तीन साड़ी लियो, हम 10 साल में एक ठी शर्ट ली। और ये अमवा लदा के लेके चलत बाटी अपने अम्मा खिया, उनके खिया आम नहीं हुअत। इतने आम मा तू गरवाए नहीं जात हो, अच्छा? और एक बात सुन लेव, अम्मा बाबू हमार बहुत संस्कारी हैं, उनसे हियाँ के कौनो बात ना कहो, अच्छा? नहीं तो उल्टा वह हमइन का चिल्लइहैं। ठीक है। जिंदगी मारे हो नष्ट कइ देहे हो हमार। दिन रात के खइहैं सबरे पास। जानत होइत ये शादीशुदा लाइफ होत तो कंवारे रहित जिंदगी भर। सारे तो हाथ पिराए लाग। ऊपर से सूर्य भगवानो तपा है एकदम। हे। का बा? बोरिया ले लियो। बस पहुँच गए, चलो जल्दी जल्दी। आइ गयो बच्ची, आओ, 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 आओ। आइ गयो बच्ची। हाँ अम्मा, आइ गए। नमस्ते अम्मा। आओ, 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 चलो बच्ची। चलो बच्ची, बैठो तू, आओ। बड़ी दुपहरिया में ये पड़ी बच्ची, तनिक सौकेरे आवे के रहा। रुको, हम बेना लेके आई थे तोहरे ताईं। हाँ अम्मा, ठीक है। लो बच्ची, तू हाँको, हम पानी लेके आई थे, हैं? हाँ अम्मा, ठीक है। लेव, हाँक लियो। सुन लियो, जौन बताएन ध्यान है, घर के बात हियाँ खोदेव ना। पाली। अरे गवैया, तू कब आयो? सथवा आयन है, तू इनका ध्यान दियो, हम भुनगा ठहरा रहन, हमें तो नहीं ध्यान दियो। अच्छा, हाँ, ध्यान न रहो। आम लावा हम तोरे तो आम। अच्छा, अच्छा, रख दो उधरे। बच्ची लो, पैरवा दो आपन। लो, उतार दी सैंडल। लो, बच्ची पैर निकालो। साड़ी जरा ऊपर कर लो। बच्ची, एक सवाल पूछी? हाँ अम्मा, पूछो। कई दिन से गोड़ पे पानी नाहीं पड़ा बाय, मार बुकवा अस मैल छूटत बाय। अरे अम्मा, पैदल उतनी दूर से चल के आई हन, पैर गंदा ना होई? और ये बताओ, यही घमवा में काहे बहिरियानी हो? थोड़ा सौकेरे बहिरियाए लेतिउ। ज्यादा याद आवत रही ना तोहार। अच्छा, अच्छा। हाँ बच्ची, या साफ करी थे है। अरे अम्मा, फालतू मा तू गोड़ ओड़ धुले लागियो, परेशान भयू फालतू मा। अरे नाही बच्ची, अगर केहू धूप से चल के आवत है ना, तो ओके थकान लाग जात है, तो अगर गोड़ धोए दो, तो ओके थकान मिट जात है। हाँ। यही मारे गोड़ धोवा जात है। अच्छा। लो, ई पानी फेंक आई हम। हटो बच्ची। होइहैं। काहे थरियावा में कूद पड़ो? थकान दूर करो हमार, हमरो लाग बा थकान, हमहू पैदर आवा है। देखाओ, देखाओ जात आपन। अब हमार अम्मा तोहार गोड़ धुलिहीं? गोड़ निकालो शांति से और उधर बैठो। निकालो पैर। बोलो ना कुछ अब। थकान लाग बा इनके, बहुत ज्यादा चल लिए हैं। तो अपने आदत से बाज ना होबो ना, चाहे जितना समझा लो, लेकिन समझ में ना आए। No, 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 no. बैल बुद्धि, पे पानी पिए के ताई रखा गा बाय, तुम्हें बैठे के ताई नहीं। अच्छा, अच्छा, अच्छा। कौनो बात नहीं गवैया। ले पानी पियो। एक झउआ बिस्कुट का होए अम्मा? उ गवैया जो है ना, हमरी बिटिया का बिस्कुट बहुत पसंद है। एक दाईं बचपन में बिस्कुट खात रही तो कुकुर इससे छीन लिहिस, तो ई कुकुरे के मुंह में हाथ डाल के बिस्कुट लिहिस और खाए लिहिस। इतना पसंद है हमरी बिटिया का बिस्कुट। तब भाई कभो कभो काटे दौड़त है ई। कुकुरे के लक्षण आज भी एकरे पास है। अच्छा बच्ची, गवैया कहिया पानी पिए देउ। चलो तो अंदर चलो, तोहार बड़कई मामा आवत हैं। आओ चलो अंदर, जनते हो कितने गुस्सैल हैं वे। हे माई। अरे गवैया, तो हियाँ शांति से बैठो, अबे खाना वाना बना ले तो पूछब तोहें खाना का। आ बच्ची चलो अंदर बनवाओ। अम्मा, कुछ बात करे के है। अरे गवैया, तू बैठो शांति से, अबे बात कइ लिहो। चलो आओ बच्ची, तोहार बड़कई मामा आवत हैं, उनका सब खाना पहुँचा दियो, वरना बहुत गुस्सइहैं। भैया, कुछ पाए हुआ कि नहीं? एक गिलास पानी, एक ठी बिस्कुट खावा है, 20-20 आए हमें लागत। अच्छा, अच्छा। गोहराए है हो? हाँ, कहिन कि अब्बे आइत है, बैठो नहीं, बैठा है। अच्छा, अच्छा। अम्मा, कहाँ गए हो? अच्छा बच्ची, ई जौन अमवा लाई हो, ई अचार बनावे लायक बाय कि खटाई बनावे लायक बाय? अम्मा, खटाइन बनाए ली हो तो। अच्छा। काफी देर से बैठा हमें लागत भैया, 2 घंटा से। गर्मी दिन है वो भैया, घर के मेहररुए सब सोवत होवत रहत हैं। अम्मा, केउ है? कुछ दइ देतू। हो, ये भिखारी दुपहरिया में परेशान करे रही हैं। रुको, इन्हों के व्यवस्था कइ दी। ठीक है अम्मा। गोहराए है? हाँ, अब्बे दियत है, दियत है। कहि के गइन है, बिटिया आई बा ना बहुत दिन के बाद, वही बिटिया में लाग रही। हाँ। भैया। हाँ? जौन 4 दिन के ताईं नई नई मेहररुआ आवत रहत ही, उनके त और रंग निकरत है। कौनो कौनो नई नई मेहररुआ सुनत ही तब्बो नहीं बोलती। नहीं सुने हैं न, अब्बे आवत हैं, कहिन बैठो, आइत हन। भैया, हमार तो आदत ये, हम ज्यादा देर रुकबो नहीं करित केहू खियाँ। हमहू ना रुकित। हाँ। और केहू केहू खियाँ जाइत है, तो हुआँ तो तुरंत ही दियत ही भैया, जौन बूढ़ बुजुर्ग रहत ही, जौन रहत उनके। हाँ, हमहू ऐसे हन, तोरन खानी। चीकू, ओ चीकू, हियाँ आओ बच्चा। या लेओ, बाहर भिखारी आए हैं, उनका दे दियो, और तोहार फुफ्फा आए हैं, उनका बुला लियो, कह दियो कि दादी बुलाए, खाना खाए के। लो, पकड़ो। और? मम्मी बुला रही हैं आपको खाना खाने के लिए। खाना बना है। भैया चल, खाए हुआ है वो? छोड़, लियो भैया, ये के देखे रहो तनिका, हैं? चल भैया, चला। अम्मा, खाना खाए के ना बुलाए रहे हो? लाओ, कहाँ बाय? ओहो, ई केका बुला लेव मुन्ना तू? अरे चलो, कहाँ गए वे? और तू निकल बाहर, आ जाते घरे में घुसे चले आते, भाग यहाँ से। भाग जा भैया कटू, वरना मारब सौ झापड़, मर गई हो। आए हैं बड़े, घरे का वही बच के तू चले आई हो, आए? आजकल के भिखारी पता नहीं कौन मेर होइ गए हैं। तोहरे दिमाग खराब बाय, तो एक ठो भिखारी का नहीं पहचान पावत हो। तबीयत वबीयत खराब रहत है का गई यहाँ के? अरे अम्मा, काव बताई, ये ऐसन रहते हैं, घर से मंगता बन के चले आए हैं, इनसे निक तो भिखारी लागत रहा। अच्छा चलो, कोनो बात नहीं। ए, ए, ए अम्मा, तुसे एक बात करे के रहा, बहुत जरूरी। हम कहे ना। कौनो बात ना करो, शांति से चुपाई मार के उधर बैठो। अच्छा बच्चे, तू जा अंदर खाना बनाओ, हम यहीं बैठी थे। इनके लगे बैठबू अम्मा तू, 10 मिनट बैठ जाबू ना, पगलाए जाबू। चलो चुपचाप हमरे साथ अंदर। अच्छा, अच्छा, और हे गवैया, अगर कुकुर आवे, भिखारी आवे तो बताए दिया करो, थोड़ा नीक कपड़ा पहन के आवा करो गवैया, का जाने कौन मेर कपड़ा पहन के आ जात हो। चलो बच्ची। अरे भैया, हम हुई, हम। यही झोरवा भुलाए गा रहन। पता नहीं कस घर आए भैया, एक दाएं बुलावत हैं, एक दाएं भगावत हैं। अब हे भैया, हाँ? तू का नहीं भगाइन न डांटिन, हमका दुइनो सास पतोहिया दौड़ाए रही। वो असल बात भैया ना, कपड़वा अपना जाओ हमरे, हम ये घर के दामाद होई। दामाद हो? हाँ। का भा? अरे भैया, हमरे सबके यहाँ ससुरारी जाए रहा तो बढ़िया चश्मा उश्मा लगाए के बन ठन के जाई थे, कैसे आवा है वो तू? नहीं, आवा तो हम भैया दुइनो गोड़वे से। असल बात मेहरारू हमार मेंटेन बनी रहत है ना। अब हमरे ताईं एक ठी शर्ट खरीदे, 10-10 साल वही पहिनाए, कहे, "वही नवा आए, वही नवा आए।" अपना एकदम झारे पोछे चिक्कन बनी रहे। और उ नहीं चाहत कि हम ओकरे सामने सुंदर लागी भैया, वही नतीजा आई। बहुत आप बीती हमार खराब है। हमें बात याद आए जात है तो रात रात भर से उचाटे से पड़ी रहत है, नींद नहीं आवत मोर भैया। केहू हमार बात सुने के तैयार नहीं है। हम तोहे बताई तो जौन आज दुर्दशा हमार है कि केहू जिम्मेदार नहीं, सिर्फ हमार मेहरारू जिम्मेदार है। परेशान ना हो मुन्ना, सब ठीक हो जाए। आँखी में आँस भरी आवत भैया। असल बात हम तुम्हें बताई, दिन भर एक रूटीन जाना तो काव है। हाँ? हम सवेरे जब सोए के उठी थे तब से और संझा तक जब तक सोए नहीं जाई। अच्छा भैया, हमें चला दियो, हाँ? बैठबो, हमार आप बीती सुन लियो भैया, जब तक हम सोए नहीं जाई थे, ओकरे बीचे में मानो काम सवेरे से लेके शाम तक, जैसे हम इन्वर्टर वही ऑन कर दीन, ऑफ नहीं कीन, दिन भर चार्ज रही थे, दिन भर चार्ज रही थे। चले दियो भैया, हमें और कहूँ मांगे कि यहाँ कुछ मिलबे ही नहीं भा। सुनबो, हमार रूटीन सुन लियो। हम सवेरे बर्तन मांजी, फिर चाय बनाई, फिर खाना बनाई, इनका सबका खाना पीना दी, गधारन का बलाई, नहवाई, नहाए धोए के स्कूले भेजी। ई सगरो काम हमसे करावत, फिर इनके ऐसे खैची खैची कपड़वा ऐसे छांटे के पड़त है भैया। जवन स्थिति हमार भय बाय, कुकुरे नहीं भय बावस भैया। हम का बताई भैया? अरे भैया, तो अपने सास ससुर से बताओ, हमका काहे बतावत हो? हम तोहे यही लिए बताई थे कि हमें सुकून मिले, आवान वही करे। हम सवेरे से आन तब से यही रखे हैं कि कब बूढ़ा से बताई कि तोहार बिटिया हमें प्रताड़ित करत है, लेकिन बुढ़िया 2 मिनट सुनबे नहीं करत। मेहरवा हमार सथवई रहत है भैया। काहे चुप होइ गयो, काहे चुप होइ गयो? और गाय दियो, बताए दियो अपन आप बीती सबसे जाए के, अखबार में जाए के छपवाए दियो। अरे रहे दो बच्ची, डांटो ना। डांटी ना, देखा था हम इनका, और तो फिर आए गयो हैजा कटाऊ। आप बीती गई हैं ये अपन सबसे। चुप रहो बच्ची, गवैया है, यस बोले के चाही केहू का? यस गवैया से ना, ना रहे तबे ठीक है। अरे नाही बच्ची, बियाह भा बा तोहार इनसे। यही बात के तो रोना है अम्मा कि इनसे हमार बियाह भा है। अरे पर डांटा नाही जात, पति हो तोहार, इज्जत करे के चाही इनके। इनके शकल देख के लागत है इनके इज्जत करे का चाही? और पति, यस पति से तो पति ना रहे तबे ठीक है। अच्छा बस, अब शांत रहो। जाओ बच्ची, तू अपन खाना वाना बनाओ, हम गवैया से बैठ के थोड़ी बात कर ली। जाओ अंदर जाओ, जाओ तू। गवैया उधर खिसको तो। बुरा ना मानो बच्ची की बात के, अबहीं बच्ची है, सीख जाए कुछ दिन में बात करब। और गवैया ई बताओ, हमरे बिटिया के साथे सुखी हो? सुखी नहीं है न अम्मा। हाँ, 3 साल होइगा बियाहे का, हम तुमसे एक बात बतावे ताई मरा जात हन रात दिन। वही ताई हम आए ना अम्मा कि तुमसे बताई, हमरे दिल के भार उतरे अम्मा, लेकिन अरे रो ना, रो ना गवैया, बताओ कौन बात ये है, बताओ, रो ना।